जल्दी जल्दी चला, मेहरुआ के देखा ही मन करता। चला, देख ले, नहीं करता। जी। ले गए हम तो भैया रहे, खाना पानी नाश्ता में कौनो कमी ना रही है। नहीं भैया, एकदम गचागच कइ दे है लेन देन। हाँ, देखा भैया, जवन जवन तोरे बेटवा के बाबुआ के नाम मांग रहा नी, हमरे मतलब दामाद जी के, देखा सब ले जाए लिहे है, कौनो कमी ना रही है। हम का कहे रहन, दो ठुनी हंडा दे के, हंडा दे दिया पिटरी के। कहा तही समधी जी एकदम गचागच कइ दे है सामान में। हाँ, हाँ। साढ़ू भाई बोला। अरे का बोली साढ़ू भाई, अब जवन कहा तही तो। हाँ। अच्छा मुखिया जी, देखा तोहऊ है गाँव दस मुखिया है, तोका बोलाए अपने बिटिया के बियाहे में, तो देखा कौनो देख रेख में, कौनो खान पीन में झगड़ा लड़ाई ना भइल ना? देखा भाई साहब, हमारे हिसाब से बहुत बढ़िया संपन्न हो गया बियाह, हम ये जाने कौनो कमी ना आई बाटे। अच्छा, अच्छा। भैया। नाही, हाँ। एक आध दू जने रहेन दारू पियाहा। उनकर बात का उठावत है, वो लोग ऐसे हैं। आ नाही समझे चाहे केहू दुआरे जात ही बहिन बिटिया हइन हुआ, तो ऐसे पी के उधमाई मचावे चाहे। तही पियाकर सियाकर के नाम मत ले। समझे, अब ऐसे रहा सिन तो का खजुआत आए का तोरे? हाँ। समझा भैया, देखा, हमहू दू ठी हंडा दे दिए, हाँ, बर बिदाई दे दिए, और अपने समधिनियो लुगा दिए है, हाँ, सब दे हैं। समधिनियो दिए है, और का कहथिन, वो रेडियो कहे रहे, रेडियो दे दिए है, हाँ, जब सब कुछ दे दिए, सोन सिकड़ी दे दिए, अंगूठी दे दिए, अब तो भैया कौनो रेख देख ना रह गया। अब अपने बउआ कह दे जयमाल पहिनाए के पनपियाव करे, अपना सब पानी सानी पिया जाए। ना सुबह काम कई कई थक गया है, का करा जाए? हाँ भैया, चला जयमाल के तैयारी करा जाए। बउआ, बउआ, का तू अपने बउआ, जयमाल के तैयारी कर, चल जयमाल पे। ए, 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 दामाद जी। देखा भैया, सब कुछ अब सही सही हो पाए क्या है? देखा समधी जी, बउआ तोहार खात नाई बा। पी ले बउआ। खिया, खिया बिटिया, खिया बिटिया। ए, मुखिया जी, समधी जी, हाँ। अपने बउआ से पूछा, काहे बे रिसियान बाटे ये? का जानत है का समधी जी, ओकरे मन के इच्छा। पूछा, चला पूछा, पूछा जाए। ए, दामाद जी, काहे बे रिसियान बाटे? का लेबा बेटवा, बोल दा। बाबूजी, हमका साइकिल चाहे, हम ना पानी पिया। देखा समधी जी, बउआ गुस्साइ गया है तोहार। मनावत, अच्छा बतावा, ले देम कौनो कमी नाही करे, रेडियो करे, रेडियो दे दिए सब कुछ। अब समझ ले इतना गरीबी चलते, अब बिटिया के बियाह अपने खलीफा से लइके उ मंगनी के पैसा हम करत हई, आ हमरे सारो भाई गोड़ टूट गए रहनी। अब ओनहु से कुछ मांगे रहे, तो ओनहु अब गोड़े में पैसा लगाए लिहेन अपने। अब कहाँ से जाई पाए जाए, तने समझावा अपने बेटउआ, बउआ के। बउआ, पी ले बउआ पनिया, गुस्सा मत। मुखिया जी, कैसे पी ले। सबर कर। भैया समधी, काहे बहुत गरीब है ना, बतावा काहे नहीं कर। पी ले बउआ, पी ले, बात माना कर अपने बाप अरे के। अपने साढ़ू भाई कह दे तनी समझाओ। साढ़ू भाई। अरे हम का कही, पी ले बउआ, पी ले। हम का कही, पी ले बउआ, पी ले, तोर साइकिलियन मिले जरूर है। हाँ, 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 ना साइकिलिया दे, साइकिलिया जब चौथी लेके आउबै ना समधी जी, तब लिया दे देबै। भाई कहा सही है। पी ले बउआ, जब तोर चौथी आए ना, तब साइकिलिया लेके हाँ, आई। दामाद जी, हम तोका सही कहत हई, जब आउबै चौथी लेके, तब साइकिल लेके आउबै, पनिया पी ला। ठीक है बाबूजी, जब आप कहत हैं तब पी लेत हई, मौसऊ कहत हैं, बबुओ कहत हैं, मुखिया जी कहत हैं, पी लेत हई, लेकिन साइकिल हमका दइ दे, पियावा। बेटवा पी जानो, गुस्साए ना हो, पी ले। हाँ, हाँ। बाबू, वो पानी पी ले हैं। हाँ। जाना साढ़ू भाई, बउओ पानी पी ले, हाँ। और समधी जी कह दे। कह दे। हमरे लोग के पनपियाऊ करें, हम लोग के बर विदाई करें, चली करें। हाँ, कहा। जाना समधी जी। हाँ, हाँ। हमहू लोग देखा, दुल्हा पानी पी ले, बउओ हमार। ओकरे बाद हमरे लोग पनपियाऊ करा और विदाई करा, हम लोग चली। चला, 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 पनपियाऊ होइ जाए चाहे। आओ मुखिया जी। बाबू कहे रहे माला लइका, माला ना लइका, का पहनाए? इहे अपने वाला पहनाए देत है। चला। बहुत हो जा। पनपिया उनपिया होइ गवा बा। हाँ। चला पकड़ा, दुलहिन आवे, बैठा के ले आ। चल। आ बाबुआ। खोला बाबू, बैठा आराम से, घुस जाही। नोन दे बाबू, उठावत जा। साढ़ू भाई। आराम से मौसा लाई चला। आवा, हाँ। देखा, हमरा मेहरबो के चोट ना लागे। भाई, धीरे धीरे चला। मौसा, कैसे तू लटका जाता है? टूट गया है या तू? तनी धीरे धीरे चला साढ़ू भाई। आवा मौसा, हल्दी हल्दी चला, मेहरबो के देखे के मन करता। चला देख ले, नहीं करत।